बुद्धि लरिकइयाँ पीपर तरे सोए गई, बुद्धि लरिकइयाँ। आवे सिपहिया देखावे रुपइया, रुपइये पे मोहि गई बुद्धि लरिकइयाँ। बुद्धि लरिकइयाँ पीपर तरे सोए गई, बुद्धि लरि। आए का? कहाँ, कहाँ ढूंढिया ना? हियाँ आए ना, कहाँ है? और यहाँ तराना छोड़ी रहे हो। तराना का यार, मौसम बढ़िया रहा, थोड़ा गाना बजाना हमका हो जाए यार। वह तुम्हारी मम्मी परेशान है, कहती है, "लाओ ढूंढ के लड़का का।" का करी, चल नहीं पाई थे। चलो, चल रहे हैं ना भाई। वैसी गलती ना कियो, घरे चलो सीधा। और बढ़िया सब? और ठीक है, दुकान कैसे चल रही है? दुकान कहाँ चल रही है यार, कोई कस्टमर नहीं आवत, कौन तो बंचे नाम है और दुकान कैसे रख दीन यार? नाव तो बढ़िया रखा रही। मेहरी आवती ही नहीं वही दुकान में। भोलू भों साड़ी सेंटर वाला, और का चाहिए? हाँ, लेकिन वो कोनो यार भगवान भगवान नाव पर नाव रखो तू यार। अब जो बताए ना पंडित, वह रखा का है। भोलू भो साड़ी वाले, ये कोनो नाव है का यार दुकान का? नाव का है नहीं? खराब लागत, बहुत ही मेहरिया बिटियावा नहीं होती, बोर्ड देखते से मुंह घुमा लेती, कहती, "ये का लिखा है यार?" अरे तो आप पीछे साड़ी लिखा कि नहीं लिखा है? साड़ी तो लिखा है, लेकिन वो और कोनो यार काहे पर लिखते ना, हमारे नाम पर ना रख तू, हमारा नाम गबड़ू रहा, हमारे नाम पर रख दे तू यार। गबड़ू साड़ी रखा है, ये नाव अपने जगह लखनऊ, कानपुर, नाम कहूँ मिली ना, ना हो। भोलू भो साड़ी वाले, ये कहूँ दुकान नहीं, नहीं नाम से। नहीं, नहीं। कानपुर, लखनऊ नाम नहीं ना मिली, पता कर लियो तुम। देखो, पता करो यार। हाँ, पता कर लियो। अच्छा। भाई, एक नाम की कई दुकानें मिल जाएंगी, लेकिन एक नाम की ना मिली है। अच्छा। इते रखा गया है नाव। हाँ। हम कहते रहे, हरामीपन, हम तो पंचे चाचा लागत तो नाव रख दिनो यार। चाचा नहीं आइन, तुम्हारा बाप। बाप कैसे है? चाचा है यार तुम। ये तो बतावा नहीं गा है। ये तो तुम्हारा माँ जाने या तो हम जानी। नहीं, पूरा गाँव कहत कि चाचा ही, चाचा ही है। अब जब जानते हैं नहीं तो कहबे करी है तुम्हारा चाचा ही। तुम्हारी माँ जानत कि यार लड़कवा के बाप आही। नहीं, ऐसा नहीं ना यार। ऐसा नहीं का? अब तुम्हारा नाम बछराज कमीना है, हाँ। अब कमीना मतलब का, तो कमीना, कौनो कहा कमी नहीं, रुपया, पैसा, धन दौलत के, लड़का बच्चा के सब, हाँ। तो हम ये चीज का बुरा नहीं मानित है। तुम तो नहीं बुरा माने, लेकिन हमार दुकान है यार, बिटिया मेहरिया देखती बोर्ड लिखा है, भोलू भो साड़ी वाले, ता कौनो दुकान में नहीं को होते, दुकान उकान बंद करे पर यार वो। बता तो रहे लखनऊ वाली और कानपुर नाम कहूँ ना मिली है नाम की दुकान, इते नाम रखा गया है अलग। अच्छा। हाँ, डुप्लीकेट काम ना हुए। हाँ, एक नाम की एक दुकान रही है। एक नाम की दुकान एक रही और दुई, तीन हुई गई दुकान है, तो को डुप्लीकेट साड़ी लेके तुम्हारे नाम से बेचे लागी तो का करी हो? सही बात। तुम्हारी दुकान होई बदनाम की ना होई? वही तो, हाँ, ये नाम दुकान चाचा नहीं कतो यार। फिर यही लिए नाम रखा गया है। अच्छा। आदमी तो खैर आवत, लेकिन बिटिया मेहरिया नहीं होती, बहुत ही मेहरिया मुंह बंद करे रहती, तो हंस के मुंह बंद करे करे, हंस के चली जाती दुकान के सामने देख के। तो उनका थोड़ा समझाओ। हाँ, कि अलग अलग अक्षर है, भोलू अलग है, हाँ, वो अलग है, साड़ी अलग है, सब अलग अलग है। बहुत आदमी जोड़ के पढ़ देते, वो सारा गलत अक्षर निकल आवा थोड़ा। बस। हाँ। एक एक नाव लेके पढ़े तो देखे, तो उनका पता लग जाई। आदमी तो खैर बढ़िया होती, लोअर है, पैंट है, टी शर्ट, सब कुछ बिकत है, लेकिन ये लेडीजे नहीं होती है, लड़की कुर्ती वाली है। देखो, हम लाई तुम्हारे बा कस्टमर, अच्छा। लेकिन हुआँ बाप ना कहो, चाचा कहो। हमरे गाँव के एक सफाई कर्मी, उनके सासू बहुत बढ़िया है। अच्छा। तो एक से एक साड़ी पहनती हैं। हाँ, तो भेजो यार उनका। हम लेके अइबे खुद। लेकिन हुआँ बाप ना कहो कि बप्पा आ गए हो। नहीं, गड़बड़ हो जाए, फिर वो चली जाए वापिस। अच्छा। हाँ, चाचा चाची कह दो, चल जाई। ठीक है? ठीक, ठीक। हाँ। लेकिन हमारी दुकान कुछ प्रचार करवावा, वो आदमी तो बतावा नहीं, करो। करब है प्रचार, हाँ। सगौली गली में जग मौरावां, हर सगौली, मौरावां, पुरवा। पर्चा छपवा दे, बंटवा दे। मोहनलालगंज, दूर दूर तक का बस करवा। हाँ, हाँ। दूर दूर एरिया तक का प्रचार करवा। अरे, करवा दे तुम्हारे। लेगी, कुर्ती, जींस, हाँ। टॉप, स्कर्ट, हर चीज के लिए हम जाओ। बॉडी वाडी सब रखा करो अब। हर चीज है। कच्छा है, मेहरियन के। हाँ, पूरा लेडीज पूरा आइटम है। लेडीज में कमाई ज्यादा हो सामान में। लेडीज सब आइटम है, पूरा हाँ। मेकअप सामान सब कुछ है। हाँ, तो बस ये प्रचार करब। या तो दुकान नाम बदल दी चाचा। बदल दियो, तुम्हारी इच्छा तो। नहीं, एक देख लियो, चला कुछ दिन चलो, यही कुछ दिन देख ले, चला कोई हाँ, चल जाए तो बढ़िया है। चल जाए तो यही बढ़िया नाम से। नहीं, अब वो बदल दियो। और ये नाम दुकान का तो है नहीं ना। ये दुकान मिलबे नहीं करी। असल में भोलू, भोलू रहा हमारा नाम, तो भोलू ठीक रहा, लेकिन वो भोलू साड़ी वाले ठीक रहा, लेकिन वो लिख देने भों। हाँ, वो सीधा थोड़ा गलती। भोलू भों साड़ी वाले। हाँ, हाँ। यार नाम खराब नहीं न है। चलो अब यहाँ चले, देखो कुछ चले, दो कुछ दिन देख लियो। हाँ। लेकिन कस्टमर तुम लोग भेजा करो यार। नहीं, कस्टमर भेजा जाई। हाँ। लहंगी, कुर्ती, जींस, टॉप, कुछ होए, सब ले जाए। नहीं, भेजा जाई, तुम टेंशन ना लियो।